लाओ, आज 500 रुपया पावा है कामे से, लइ जाई दइ देई, आपन कुछ कम परा हुआ त बिटिया खातिर और कुछ लइ दिए जाए के। हाँ, नाही तो। हे जी, हला 500 रुपया पावा है जमींदार खियाँ, कमवा करे रहिन नाही कलिहा। अब आज दुपहरे ले करे ना है, त 500 रुपया दिहिन हवै जौन है। कहिन कि आपन लइ जा दिवाली, आ दुपहरे छुट्टी दइ दिहिन। हम कहे संझा वाले, कहिन नाही जाओ, आज दिवाली आए, अब सब अपने घरे जौन हवे रहत हवे, त तुम हियाँ काम करिहो। 500 रुपया दिहिन है जमींदार खियाँ। त हले बिट्टी के जौन और कुछ कम पड़ा हुआ त आपन लइ दियो जाई के। कहाँ बिट्टी का कौनो चीजिया लिहन मोटका हमू। हाँ, नाही तो जौन मलवा तुम दिहे रहे, उ नकली आए रहा, असली सोना ना आए रहा हवे। जौन हवे, उ महन कुछ हइये हवे नहीं भवा। 1 रुपया का नहीं ली सोनरवा, कैसे असली ना आए, नकली आए। ई का कहत ह तुम? उ असली सोना ना रहा? हमार मलवा असली में सोना का रहा, कैसे सोनारा कहि दिहिस कि नकली आए? हाँ, नाही तो कौने सोनारा खियाँ गए रहे? अपने सोनारा खियाँ नहीं गवा रहे हो? गए रहिन मोटका, अपने सोनारा खियाँ गए रहिन हवे, जौन है, कहे सो नकली आए, असली ना आए, कहा लिहो रहा है, उ का को दिहिस है तुमका जौन है, तुम उतना जानियो नहीं पायो जौन है। तुम्हरी अम्मा तो दिहिन रहा है जौन हम देखाई मा, हाँ नाही तो, पहिनत रहबे नहीं भयन हम रोज, कब कबार पहिनत रहिन तो हमका का पता रहा कि उ नकली आए। अब की जन हम कहला दिवाली आवा है, पहिन लेवा धनतेरस का निकार के पहिने रहे, तीन चार बार हम उका पहिनबे भय रहिन हवे। अब हमका का पता रहा कि बूढ़ा हमका नकली दइ दिहिन है मलवा। तब बिट्टी कहाँ गए हवे? उका कुछ लिहे हो नाही फिर? अरे अब लइके गवा रहन बजारे तक, थोड़े बहुत लइ दिहन हवे मिठाई जौन हवे, हम कहन लड्डुइया लइ लिहन थोड़े, ओकरे खियाँ से आपन उधार जौन हवे पटाखा एक दुकानी पे उधारे चीन कर हम नहीं तो हम कहन दइ दियो भइया, लड़िका आए जौन हवे ऐसे ऐसे बात हवे, तो कही ठीक है, कौनो बात नहीं, लइ जाओ लड़िका है अपन, तो पटाखा लइ दिहन हवे, कपड़ा नहीं लइ पावा है, अब का बताई हम। चला अच्छा, कौनो बात नहीं, कपड़ा नहीं लइ पायो तो कौनो बात नहीं, आपन वह जौन पहिनी है, पुराने धुरान पहिन लिया है, पटाखा लइ दियो है अपन, दगई हो गए, वही में खुश रही है। हाँ, नहीं तो हम तो जानेन कि चली थे 500 रुपया यह पाई गए है, ढेर होइ जाई रुपया अपन, तो अपन आगे का काम होइ जाई, लेकिन का बताई, अब जौन हमें सासू अम्मा के देख लियो, अरे यह मेर नहीं का नकली रहा तो का करे के सोने के बताए के हमका करी रहे। हाँ, नहीं तो हमारा बुद्धि भर बिट रही, जो रोज पहिनत हुई तो का कलर उतर जाते तो पता चलते का करे का है। चल अच्छा, जाए दे मोटका, अब जौन होइगा तौन होइगा, लइ जाए पैसा रख दियो जाई के आपन, बिटिया का हम लइ दिहन पटाखा टाका, आपन दगावत है, कौनो नहीं हवे, समझियो? हे जी, का रख दिए जाए के, लइ जा जी करे यहाँ सुधार लइके आवा हवा, तीकर दइ दियो जाए के। हाँ, नाही तो आपन कुछ जौन हवे और खाए पिए के लइ आए, राशन पानी, चाउर आटा दाल वरान रहा, आपन लइ आए थोर थोर वही मा से, जौन होइ जाए आपन ही मा से लइके आयो तब, नहीं तो खानवा नवा फिर का काल से बने करे। का जानी मोटका, हम जनते नहीं रहन कि अम्मा होरी इतना घपलाबाजी कई रही है तुम्हरे साथे। हैं, नहीं तो कौनो चीजिया दिहिन वह नहीं असली दिहिन, नकली दिहिन हवे। कुल चीजिया में हमका जौन है सब नीचन देखाई दिहिस हवे। अब आज सब बढ़िया कमात धमात है तो अपन किनारा कई लिहिस, हमका किनारे कई दियत गए हवे। हे जी, जाए दियो, जौन हुआ के तौन होई गवा। मरे बटे से बचा बाटे जो दुई चार मजे पैदा भवा है तो। हाँ, नाही तो जा जौन है अपन दे आओ जाए के, राशन ले आयो अपन और जौन बची पैसा तौन। यह होबे करत घर मा बहिनी, जे बड़ा बड़कवा रहते घर संभारे से जब बाप ना रहे तो, और के बदिया जौन छोट भाई रहे अपन कमाए धमाए लागे बहिनी, तो अपन ठठियाला अलग बनाए लिए। कब्बो हमें पंचन के बारे में सोचबे नहीं भए, एक ठो बिटिया है, कब्बो उन्हों के बारे में नहीं सोचत है, कहूँ कामो धाम का नहीं सोचते, का बताई, कुछ समझन में नहीं आवत है। जाए देखी जाए बिटिया कहाँ हवे, कुछ खाए पिए हवे कि वैसे ही टहरत है। हाँ, नहीं तो चलो कौनो बात नहीं, बूढ़ा हमरे साथे तो जौन करिन तौन करबे भई है, कौनो बात नहीं है बूढ़ा। का भा बिटिया, काहे रोतू हो? का होइगा तुमका अब? हे अम्मा, तुम तो कह रहे कि बप्पा ढेर के पटाखा देवाई दिया, किंचा पटाखा देवाइन रहा, खत्म होइगा, चुकी गए, बताओ हम का दगउबे राती मा? जो सब दिया जलाए त हमार कुल चुकी गए, न नवा कपड़ा देवाइन न कुछ। आ तुम कह रहा मिठाइया काजू कतली देवाई दिया है, तो हम नहीं देवाइन, लड्डू लेवाए हैं, हम लड्डू वड्डू ना खाबे हैं, नहीं तो। रो ना बिटिया, जौन रहा बप्पा के तुम्हरे तौन देवाइन रहा, थोड़ा जलावे के रहा, थोड़ा राती में जला ले तू दियाली के समय, काहे का कुल जलाई दिहु यही लागे जब थोड़े रहा तब। रो ना, तुमका हम पाछे का और मंगाई दियाबे। हम नाई जानी तुमका यही लागे चाही, ढेर के पटाखा चाही, नीक नीक मिठाई चाही, कलुआ वलुआ झोरा में भर के लिए टांगे है। आते में दगावत बराबर हमका चाही, हमका किंचर देवाई दिन बप्पा, हम नाई जानी त या नाई तो। का भा बड़कई जिज्जी, कहेन त रहा कि बिटिया के तै अपने हमरे घर मा साफ सफाई कर ले, दे दिया रुपया, अपन तोरे बिटिया के दिवाली मनाई उठे। हाँ, नाही तो कपड़ा उपड़ा खरीदवाई दीत, लेकिन नाई मानी तुम भाई, का जानी कौने महान रही हवे। अब का होइगा, कलिहा तो बहुत तुम सुनौतू रही हवे कि कुल मंगाई दिया, अभी मंगाई दिया, वो मंगाई दिया, वो मंगाई दिया। अब का होइगा बड़कई जिज्जी? हे बिटिया, रो न, तुमका हम पाछे का पटाखा मंगाई दियाबे। जब इनका सबका चुकी जइहैं तो तुम्हरे ताईं हम मंगाई दिया, तुम अकेले बढ़िया दगायो फिर धाएँ धाएँ, ठीक है? अरे रो न बिटिया, चलो खाना दे दी, खाई लियो, चल के सबेरे से कुछ खाबो न भई होई हो, वैसे बैठी हुई हम जानित है। नाहीं, हम ना कुछ खाबे, जब तक हमका तुम पटाखा न लइके दिया हो ढेर के, नवा कपड़ा न लिया, तब तक हम कुछ आज खाबे वाबे ना। हाँ, नाहीं तो हम ना खाबे। अरे बड़कई जिज्जी, तो तुम कलिहा तो कहत रहे हो तो देवाई दी जाए के, का होई गवा, काहे नहीं देवतू तुम? कहे रहिन छोटका बहिनी, का करी, तुम्हरे बड़े जने का दिहन रहे मलवा अपन जौन का टाइम पहिने रहिन है, देखबे भई रहे धनतेरस का, बूढ़ा दिहे रही मुँह देखाई बहिनी, हमका का पता रहा सोने का नाय नकली बूढ़ा हमका माला दिहे हैं। का कहे हो बड़कई जिज्जी? नकली रहा मलवा तुम्हार? बूढ़ा तो कहत रही सोने का है, हो लकिटिया 3 ग्राम का लकिट रहा कहत रही, शायद तो उतना महंगा रहा सोनवा, तीसन हजार रुपया पौतू। अरे मोरी मैया रे मैया, तो बुढ़िया नकली दिहे रही हवे। वो बहिनी हो, पहिनन कहियो हइये नाई, हम कहेन सोना आय, अपन धरे रही सिर्फ जे देखते रहे तुम्हरे बड़े जने का मातम कहेन टूट टूट जाए तो को बनवाए के दे, यह त्योहार एक निकाल के पहिन लिया तनी एक घड़ी का। अब हमका का पता रहा नकली आय, कुल चीजिए तो हमरे साथे दगाबाजी भय है हम यह सब। हाँ, नहीं तो कहूँ बड़े जने नहीं तुम्हरे देखत कमात धमात रहे। अब हम सोचेन अपन वह गिरो धई दियाबे, अपन पाछे का छोड़वाई लियाबे, कौनी मेर कई के थोर थोर दे के पैसा बिटिया के अपने कुल खरीद दिए, कर दिए, त्योहार आए अपन मनाई ले। लेकिन बहिनी अब का बताई। अरे दादा रे दादा, मटकी का पता चलेगा कि नकली दिहन है, तब तो यहू सब कहिए कि हमारा कुल नकली होई। अब बहिनी कहाँ पाई तो सोना? हाँ, नाही तो बुढ़ऊ कमाते धमाने खेती से केतना हो जा, जिनके पंचन का सोना दीत, नकली न कुल सबका दिहे हमन। ई के मतलब हमहू पंचन जौन बूढ़ा दिहे होइहैं, तौन नकली न होई, असली वसली ना होए। हमका पंचन का देखावे के चाही सोनारिया का। हाँ, नाही तो। हाँ बहिनी, देखाए सुनाई लियो आपन सब जनी। कौन पता तुमका पंचन का असलिन दिहे रही हुए। तुम्हार सबके मर्दे कमात रहे बहिनी, तो असलिन दिहे रहे हुए। हमका नकली दई दिहिन हवे। हाँ, नाही तो। तो अब का करिहे बड़कई जिज्जी, कहाँ से लइहे बिटिया खातिर मिठाई उठाई, आ पटाखा टाका, कपड़ा वपड़ा? अब कहाँ से लउबे बहिनी, जौन रहा थोर बहुत देवाइन रहे बड़े जने तुम्हरे। आ का रोती हमें कही तब से समझाइत है। जमींदार कमावा करेन रहे बहिनी, तो पाए रहिन 500 रुपया, तो अपन वह दिहे न कि अपन पटाखा टाका दे दिए जाए के उधार लेके आवा रहे हमें। अब कहाँ से पउबे जौन है? हाँ, नाही तो समझाए बुझाए के अपन बिटिया को कर दियाबे, का करी बहिनी। यही के मारा कहे रहन बड़कई जिज्जी, अब तू साफ सफाई कर दे, तू दे दे तो पैसा। घर का बात घर ही में रही जात है, कौन जरूरत रहा जमींदार खियाँ जाए के काम करे का? हाँ, नाही तो हुआँ चली गए, कमावा कई लिहियो, लेकिन हम कहन रहा तब नाई तुमका सुनाई पड़ा कि लाओ कई ले जाए के। का बूढ़ा, नकली दिहे है सबका का? हर चीजिया नकलिन रखे रहो का तुम? जाइत हब्बे हमहू इनका पठाइत है, जब्बे सोनारे लगे पठाइत हवे। ए, नहीं तो बताओ ले हाल, बड़की जिज्जी का मलवा दिहु नकली निकरी गवा, तो के जन पता हमारा सबके मलवा वाला नकली न हुए। का करी, कहाँ से पाई सोना चांदी जौन तुमका सबका दे दिए तो? हाँ, नहीं तो अब नहीं रहा हवा तो नकलिन वाला दे दिहन, तुमका पंचन का लागा कि असली आए आपन। हाँ, नहीं तो कहाँ से पाई, तुम्हरे बूढ़ा को कमा धमात रहे जौन सोना चांदी दे दिए तो। अब चलो बवाल ना करत जाती त्योहारे के दिने, साल भर के त्योहार आवत है, यहू पे बवाल मचाई दिए तो जाओ। चल रे छोटकी चल, आज नहीं करा जाई, फिर पाछे का आपन ले चला जाई, सोनारे के देखावा जाई कि असली आए कि नकली आए। तुम्हारे पंचन के असली नहीं आए, समझियो, नकली ना आए, मोटका का दिहे रहे नकली खाली। जा पूजा पाठ के तैयारी करत जाओ, बहुत ज्यादा चौं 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 ना करत जाओ, ए नहीं तो। बुढ़िया पे कैसे विश्वास कैले कि हमका सबका असली दिहे हैं। अच्छा रही जा बूढ़ा, आज तो नाही, आज दिवाली आए, लेकिन बिहना भे जाबे, देखी तो हवे जौन है, लेकिन बिहना भे कैसे जाबे, जमघंटा रहे बहिनी, दुकाने बंद रही है। ओके बिहना भैया दूज रहे, हमका अपने नैहरे जाए का रहत है, है नहीं तो चलो अब जौन हवे, आई भुन लौट के नैहरे तब जाबे, देखौबे तब पता चलबे करी। ए बिटिया, चलो खाए लियो चल के, हमार बच्चा, हमार रानी, ऐसे उपासे नहीं बैठा जाता त्योहारे के दिना। चलो तुम्हरे ताई पूड़ी बनावा है, और जौन हवे आलू का सब्जी बनावा है सूख सूख, तुमका नीक लागत है ना? अपने बिटिया पसंद के खाना बनाए के गए रहीन हम सवेरे। हाँ, नहीं तो हमार बिटिया वैसे भूखी है। चलो खा ले बच्चा, तुमका हम पाछे का फिर ढेर के लई द्याबे पटाखा। नाहीं अम्मा, हमका आजे चाही, हमका आजे चाही, हम नाहीं जनतेन, हमका गाँव बप्पा से कि लई चला, हमका देवावे ढेर के, हाँ, नाहीं तो हम कुछ नाहीं जनतेन। करी बिटिया, देवाई दिहे होई ढेर के पटाखा तुमका। तुम्हरे न मारा तो मलवा हम दिहन, लेकिन हमका का पता रहा बिटिया कि शुरुए से हमरे साथे धोखाधड़ी होई रही है घर मा। हमका पता ही नहीं रहा ना तुम्हरे बप्पा कब्बो कानो कान खबर भवा कि ये स्थिति में पंचे बाँट के अलगे कइ दिया है, बहाए दिया है, बाँट के अलगे कर दिया है हमका पंचन का। लेकिन कौनो बात नहीं बिटिया, तू हमार बात मानो, समझदार है ना बिटिया, तो समझा करो। आपन पटाखा तोहें लइ दियाबे बिटिया हो। अब तो हम कामे पे जाइत हवे ना, काम करबे हुआँ तो पैसा पउबे जमींदार काका खिया, तब तुमका हम लइ दिया पटाखा टाका ढेर के, पाछे के दगावत है सब है बिटिया। का करी, हमरे यहाँ रहिया तो नहीं है कि 100-200 दइ दिए, जाए आपन लइ दिए, जाए बिटिया का पटाखा वटाखा आपन दगावे करे, है नहीं तो। ठीक है अम्मा, चलो खा लेते चल के, हमका कब्बो नहीं कुछ मिलत हवे, चलो। का करी बिटिया, करेन त रहा इंतजाम तुम्हरे खातिर कि तुम खुश रहियो, रोइहो वोइहो ना। आज दिवाली के दिन लक्ष्मी मैया से पूजा पाठ करत करत है, आज हमरे घर का लक्ष्मी रोए दीन, कितना तकलीफ होत है कि कुछ कहे के नहीं। का करी बिटिया, बहुत मजबूर हवन। राशन न मंगावे क होते तो तुमका हम पटाखा मंगाए देई 100 रुपया का, फिर ढेर के होई जाते तुम्हरे लगे। लेकिन का करी बिटिया, पता है चार दिन बाद खाए के न रहि जाई कुछ, तो काव करा जाए फिर। का बताई बहिनी होरी, जैसे आज हमार स्थिति हवे, वैसे बहुत जनी के घर मा होए, बेचारिन के नाई होए पैसा कौड़ी, घर परिवार वाले ऐसे किनरियाई दिहिन होइहैं। लेकिन बहिनी हो, सबके पार होई जात थोरे ढेरे। हाँ, नाही तो बस यह लड़िकन वाला तकलीफ होई जात है कि नाई कुछ देवाई पाओ, ना कर पाओ, तो लड़िकन के देख के तकलीफ होई जात है थोरे बस। चली बहिनी, खवाई दी बिटिया के अपने खाना वाना, के बदिया पूजा पाठ के इंतजाम करिए। बस संझा जैसे होई तैसे पूजा पाठ करे के रहे, जौन है तौन तो कइन दे पूजा पाठ, अपन दियवा जलाई दी दुई ठो। का करी हम, हमरे तो कुछ समझन मा नहीं आवत। अब छोटकी मझली से कही कि लाओ दइ दियो 200 रुपया, दइ दिए, तो सबे चौंचा चौंचा करे लगिहैं। अब बेटा उन्हन से मांगी नहीं सकित हवे बहिनी, यह कहिहैं बड़के खातिर मरी रहत ही, खात हमरे सबके लगा है, मरी बड़के खातिर रहत हवे, तो उनसे सबसे कहियो नहीं सकित है कुछ। हे अम्मा, हमका पाछे का लइ दिया, लइ दिया है ना पटाखा? बप्पा से कहि दिया लइ दिया है हमका पाछे का, हम पाछे का दगाई लियाबे। हाँ, अपने बिटिया का हम लेवाई दियाबे पटाखा, हाँ, नहीं तो 100 रुपया दइ दियाबे। जाए अपने बप्पा साथे जौन मन पर कही पटाखा तौन ले आयो बिटिया। अबहीं नहीं हवे पैसा, आ देखो खुशी खुशी से अपन दिवाली मनाओ, हाँ, नहीं तो हमरे घर के लक्ष्मी आओ तुम, आ तुम रोइहो तो हमरे घर के लक्ष्मी ना रूठी जइहैं। ठीक है बिटिया, रोए वोए ना अब, और ना केहू के देख के कौनो चीजिया करे, हम तुमका जौन मंगाई दियाबे पटाखा ढेर के, आई। हाँ, ठीक है अम्मा, हम पाछे दगउबे, कलुआ अलुआ दगाए होइहैं, तो हमसे मंगिहैं तो द्याबो न करबे। बड़कई जिज्जी हमरे अपने बिटिया का केतना अच्छे से राखत हैं, समझाए दिहिन और केतना खुश है इनके बिटिया। आ हमारी लड़िकवे एक्को पूजा मा उबे न भावा है। ए नहीं तो सब यहर वहर टहरत हवै, और पटाखा लिए दगावत, कौनो चीज के वही नहीं रहत हवै। बड़कई जिज्जी अपने बिटिया के समझाए ले गई। अब बिटिया महतारी बिटिया वही थोरेन मा केतना खुश है। हमार लड़िकवे तो एतना एतना मंगाए दिहन बहिनी सर सामान, तौने में खुश नहीं देखात रहे हवै। ठीक है अम्मा, हम जौन हवे जय बप्पा का बला ले जी तो मिठाई खावा जाए सब जने, लड्डू या खावा जाए फिर सब जने। आए अम्मा, बला ले बप्पा का। हे बिटिया, हियाँ का करे बला ले है, पूजा उजा कइ लिहन हवे, बले चली तुम्हें प्रसाद दे दिया तुम्हरे बप्पा का, अपन तुहू खाए बैठी के आए। का करे हियाँ बलाए के लई है, थोरे जगह ही हवे, तो का करे हियाँ बलाए के लई है बप्पा का? ए अम्मा, जौन हमके चटकीला चाची कहत रही, हमहू का बिट्टी मिठाई खवायो, तो दे दे एक लड्डू अपने चटकीला चाची का दे उबे जाए के प्रसाद आए। हाँ ठीक है बिटिया, ले जायो, दे आयो जाए के अपन चटकीला चाची का अपने दे आयो प्रसाद तो देहिन के चाही सबका। आ सलोनियो का दे दिहो जाए के, कलुओ का दे दिहो जाए के, आई तुम्हारो बहिन भाई आए सब जने, तुम दे दिहो जाए के प्रसाद सबका, ठीक है? हाँ ठीक है अम्मा, दे दियाबे जाए के। लेकिन अम्मा हो चाची हमका भगाई देती हमें, मझिलकी चाची जौन है हमका भगाई देती हमें, उनके हुआँ जाई थे तो हम दे के तुरंत चली आउबे, हम रुकबे ना हुआँ। हाँ ठीक है बिटिया, केहू के कुछ कहो करे ना, दे के अपन प्रसाद कलुआ का चली आयो। कलुआ अलुआ तो बहरवा पटाखा दगावत होइहैं, दे के अपन चली आयो, ठीक है। देखत हमरे मोटकी का, अपने बिटिया केतना सहूरे से सिखावत है सब कुछ। अब बिटिया केतनी खुश होई गई, दोपहर में मार बहिनी रोआवत ही रही है पटाखा खातिर। मोटकी हमरे होशियार है, अकिलदार है, समझाए लेगी अपने बिटिया का। आ या दुइ जनी होती बहिनी तो कलुआ का जौन है सलोनिया का समझाए न पौती, चाहे जौन होई जात। अतना अतना कुल लाई दिहिन हमें बेटा उन्हें, तौने पर नहीं घाव होत है। बहिनी होरी, आपो सबका जौन है दिवाली का शुभकामनाएं। अब बहिनी होरी, अपने घर के लक्ष्मीन के ध्यान दे जायो, नहीं मूर्ति ले पूजा पाठ करो, और घर के लक्ष्मी रिसियान रहे बहिनी, जैसे बिटिया है, पतुआ है, आए जने अपन बहिन है, को भी है बहिनी, सास है, सब घर के लक्ष्मीन आए। तो एक दूसरे का ख्याल रखा जाए बहिनी, कि केहू रिसियान न रहे आज के दिने, सब हंसी खुशी से दिवाली मनावत जा। एक बार फिर हमरे पूरी टीम के तरफ से आप सबका जौन है हैप्पी दिवाली।